तू दुनिया में कहूँ चली जाओ चमेली, हमें कौनो परवाह नाहीं है, लेकिन अपने जीजा के मोहारे गोड़ भर न धरियो, का बताए जाइत है। उ सार बहुत बड़ा लुक्खा है, अब ओकर एक ठो भाई है, ओकर तब कुछ पूछबे न करो, बहुत कमीना मनई है दोनों मिला। यही से एक बात का तुमसे साफ है, साफ कह जाइत है, तू शॉपिंग करो, बाजार जाओ, पिक्चर देखे जाओ, नाहीं जहाँ मन कहे तहाँ जाओ, हमें कौनो ऐतराज नाहीं बाय, लेकिन जीजा के मोहारे भर गोड़ न धरियो, का जाने रहो। जब तू जीजा के घर के लंग निकरियो, तब जान लो हमरे लहासी पर से चल के जाबो। जेका खूब निक के अपने मन मा बैठा लियो। बा मेरचू, तू बात का समझत हइये नाहीं हो। ऐसा हमरे दीदी के लड़का होए वाला है, हम न जाब तो उनका देखभाल के करी हो, हैं? कुछ हम शौकियाए के थोड़ा जाइत है, ऐसा हुआँ जाब बहुत ज्यादा जरूरी है। हमरे घरहू वाले यह कहत हैं, बिना हमरे जाए घर नाहीं घुसकी, हमें जाहिन का परी। लड़का होए वाला है, बका रखावे तू जात हो, तब बेड़ा गर्क होइ गए। अब कुछ नाहीं रह जाई, हमें पूरा भरोसा हो चुका है। अब अबहीं तक थोड़ बहुत जौन गरबा गुंजाइश रही ना, वो खत्म हो चुकी है। तू जाओ तब, हमें भुलाइ जाओ आज से। मने देखा ही है, जितना साल से हम परिश्रम करित है, चंदा यस तुहें ताकित है दूरिया से, तमाम मेहनत कर डारन, धन दौलत कुल खर्च कर दिहन, पढ़ाई कुल हमार माटी में मिल गए, हमें कुछ न मिला। अब सार बैठन बैठे पाई जाई मलाई काटी सार। अब हमार जीव टूट गया, एकदम टूट गया। तू जाओ, अब जाओ। नाही मेरचू, सभा एक्कै में नाई हुअत, तू झूठा परेशान हो। ऐसा हमार जीजा हुए, दीदी हुए, अब हम उनका देखभाल न करब तब क्या करी? अब इतना गड़बड़ नाई है मामला, तू बात का समझाओ। थोड़े भरोसा कीन जात है मनई के ऊपर, यह मियाँ नाई जू छोट कीन जात। महीना खान के बात है, देखभाल कइके फिर चली आइब हम तोहरे लगे। अने हम्मै सिखावे चलियो है तू, हम नाई रहन बियाहवा महिया। उ सार जब तुहैं 21,000 रुपया जूता चोरवाई दिहिस रहा ना, तबै हमार चुरकी सोटा होइ गए रही। वही लगा रे हमरे मन मा शंका पैदा होइ गए रही कि एकरे सारे के मन मा कुछ और चलत है। आपन रसमलाई छोड़ के दूसरे के रसगुल्ला पे एकर निगाह है। वही दिन हमें भरोसा होइ गए रहा, यही नाते तुहैं आज तक हम जाए नाई दिहन। लेकिन अब का कही, जब तू अपने मनही से तैयार बाटियो तब। तोहरे मन में केतना कचरा भरा बा, आज हमें पता चला। मने वो एतना नीक मनई है, सुअज शरीफ, बोलत है तो जैसे लागत है मुँह से फूल झरत हुए। उनके बारे में तू एतना गंदा सोचत है मेरचू, ई बात हमें बहुत ज्यादा खल गया का बताए जाइत है। वह बहुत शरीफ मनई है, आखिर रिश्तेदार हुए, रिश्तेदारी में अहमियत थोड़ा करी है। वह तू घबरात हो, झूठा घबरात हो, बिना मतलब के। मने हम्मै सिखावे चलियो है तू? लड़िका बाटेन हम, सूपे मुलारा हन कि कुछ जनतै नाई हन। हमरे पूरे जवार मा एक दुइ नाई, 10-20 ठो उदाहरण मौजूद बाटे मौके पर। जहाँ साली लोग गई है बहिन के सौरी रखावे, और वहीं खेल होइ गए। जीजा तो खेल खेलबै किहिन, जीजा के भाई लोग अपनी आए लिहिन, वहीं बियाह गवन कइके सेटल होइ गए। यस है कि अब हम उम्मीद छोड़ चुका है तुमसे, जीव टूट गए, करियज फाट गए। अब हमें कौनो भरोसा रह नाई गए। तू जाओ, जावा चाहत तू जाओ, हमार जौन कुछ खर्चा बर्चा, मेहनत मजूरी कुल जान लो खत्म होइ गए। आजू से उम्मीद टूट गए। अब जाओ तू। जतना भर खियल भा है ना जवार मा पूरे, सब वह सौरीन रखावे के चक्कर मा भा है। वह सौरी रखावे गई, फिर वहीं खोई गई, लौट के नाई आई घर का। अब हमें जोगी होइ जाए के परी। तू जाओ वहाँ लग, हम चली थे सरंगी वरंगी खरीदी और चली बजाई हुआ है और कुछ नहीं बचा है। माफ करो, अब तोहार नंबर हम डाली था ब्लैक लिस्ट मा और ब्लैक कर दिया, तू जाओ। अरे इंतजार कर लो महीना डेढ़ महीना का, काहे बहिना सब बौरान जात बाटो बिना जरूरत के? जब कुछ अहमियत के होई तब ई सरंगी फरंगी खरीदे के नाम लिहो। अब बहिना से ना पगलाई जावे एकदम। हम बैठ के अगुवरी, मने देखो यह जबरदस्ती, इतना मजबूत करियज हमार नाई बाय, तू जहाँ जात हो तहाँ जाओ, हमारा भगवान मालिक है, जाओ, जाओ। हम तुहें तोहरे जीजा किहाँ जाए से सैकड़न दफा रोकेन, भल भल कहन, लेकिन तोहरे समझे में नाई आई बात। ऐसा ही चली गयू, अब महीना डेढ़ महीना बीत गए बाय, तो अब तो लौटि आओ चमेली जी, आय? कि मने एक से दुइ होइ जाबो तबै तोहार मन मानी। चली आओ, जाड़े के महीना चलत बाय, कम से कम तुहें देखिन के थोर बहुत गर्मी हमरे देही में आइ जात रही, उहो तू नाई झेल सकती। चली आओ देवी जी, हम इतना बड़ा इन्वेस्टमेंट किया हूँ तोहरे पीछे, और ढेर नाई जो खाली मोबाइल के रिचार्ज जोड़ ले तब बीसन हजार रुपया खर्च कर दिया हूँ। अब चली आओ, नाई तो माहुर खा लिया, रामो राम कसम खाए कहते हम। तू तो निहायते पगलियट मनई है मेरचू। मने केहू ऐसे केहू का बिचौपुर मा छोड़ के थोड़ा चला जात है। अबहीं झीन भरे के लड़िका बा हमरे दीदी का, उनका तमाम देखभाल करे के पड़त है। अच्छा फोन काटो, हमरे जीजा आवत बाटे, नहीं बचाए बात सुनहु को पड़ी। काटो लगे, काटो ही। काटो, मने हमार लइनिया काट देबे दादा तोय, आय? जीजा के साथे रहे के कि हमरे साथे, वो काट दिहिस दादा, ई देखो ये जबरदस्ती। अरे मेरचू भैया, बहुत ज्यादा टेंशन में बिलगात ह तू हो। का जैसे जाड़े के महीना है, कहूँ आगी वागी किनारे तुहें बैठे के चाही भिन्नही भिन्नही, तब तू हियाँ पार्कवा में का करे बैठा ह बाबू? का होइगा, कुछ हमहू बताओ। बा काका, तू जानबूझ कुछ पौतै नाई हौ। मेरचू भैया जौने बेरामी के शिकार भय बाटे, ओमहन जाड़ा वाड़ा का, जो बर्फ गिरत हुए तबो इनके ऊपर कौनो बहुत विशेष असर नाई परी। और फाजिल काउ कह जाई तुमसे। अच्छा, कहो मेरचू भैया। हे काका, तोरे हाथ जोड़ी, हमें बिना मतलब परेशान न करो, हम वैसे ही बहुत ज्यादा तंग बाटन। चला जाओ, चला जाओ, जवन कुछ हमरे ऊपर पड़ी तवन हम झेल लियब, तो सबका बुलावे ना यार, माफ करो हमें। अच्छा, अच्छा, तो एकर माने तू लड़किनी के चक्कर में हो कहो? हाँ काका, उहै जान लियो, यह कुल जान के हमार पीछा छोड़ दियो। तू तब गजबै बउचट मनई हो, हो मिर्चू। जैसा तू लड़किनी के पीछे परा हो, परा रहो, खूब निक, हमें कौनो एतराज आपत्ति नाई है। खाली एक ठो बात हमार सुन लियो, यका जो अपने मन में बैठा लेबो तो बहुत फायदा में रहबो हमार भैया। लड़किनी के प्यार में जो तू दीवाना हो जाबो, लड़किनी के प्यार में जो तू दीवाना हो जाबो, शुरू में रहबो बादाम, बाद में मूंगफली के दाना हो जाबो। अबहियो टेम है, सुधर जाओ हमार भैया, ना तो चूस के छोड़ दे, आँखी से काना हो जाबो। अब यह कुल बात के इनके ऊपर कौनो असर नाई पड़े वाला बा काका। यह सारी अवस्था पार कर चुका है। बादाम से मूंगफली के दाना भये, अब एकदम यह नहीं चूस चास के सारा धन धर्म लइके छोड़ दे बा, काना हो चुका है। कहाँ बिलगात है इनके, जैसे पढ़ाई लिखाई कुल चौपट होइ गए। अम्मा बप्पा का कुछ गनतै नाई, कुछ इनके मने सही गलत बिलगातै नाई बा, तो कानै तो है। वो घर छोड़ के आके हियाँ बैठा बाटे पार्क में। तो चली काका, इनके पीछे टेम खराब के कौनो फायदा नहीं, इनके दोनों आँख जा चुकी है अब। या चाहे तो ऐसा बहुत ढेर दुखी न करा, हम पहले से बहुत ज्यादा विपत में बाटन। हम काना होई चाहे आन्हर हो जाई, तो सबके लगे तकावे खातिर ना आए, जावे से माफ करो हमें सारे कहिया। अरे ना, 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 भैया, हमें तोहार सराप ना लेखे, तू बैठो प्रेम से, यही जौन कुछ करे के हो तौन करो, गलती होइ गई, तुहें छेड़ देन दादाई। कहो चमेली, मने जवन लव लेटर तुहें दिए के चक्कर में तोहरे भाई लोग हमार दुइनो हाथ तूर डारिन, इतना मार मारिन कि देही भर में 36 टाँका लाग। वही लव लेटर पर तू आज समोसा धइ के खाइ लिहू, हैं? समोसा खायू तो खायू, मने वही से आपन मुँह पोंछ के तू ओका कचरा में फेंक दिहू। हमें बहुत कष्ट भय का कुल देख कर, मने करेज फाट गए हमार। तू हमें बहुत तकलीफ दिहू चमेली, और का बताए दी, तुहें हमरे प्यार के कौनो कदर नाई रह गए है अब। मने तोहार का मन है बुढ़ई कि वही लव लेटरवे खातिर हमहूँ आपन दुइनो हथवा तुराए डारी? जैसे लव लेटर वेटर बहुत खतरहीन चीज होत है बुढ़ई। अब का हम अपने पर्स में धरे धरे घूमी, अब कहूँ हमरे भाइन का पता चल जाई तब हमें छोड़िहैं, वो हमें बहुत मरिहैं हो। बात का समझाओ। और दूसरा चीज, आजकल मोबाइल का, व्हाट्सएप, फेसबुक का जमाना है, यमहन लव लेटर के संभाल के धरे रहत है। तू समझते है या नहीं, छोट छोट बात खातिर तोहार जियरा टूट जात है, करेजवा फाट जात है। तब का खातिर हम कुछ नहीं कह पाई, जानो। फिर वह जबरदस्ती बतवानी हो तू, जैसा वो हमरे प्यार का निशानी रही, ओका तब कम से कम तुहें संभाल के धरन रहा रहा। एक ठो कागज रखे रहती तो कुछ गरवाए जाती हो तू, हाँ? बताओ हमें का? ऐसा वका तोहरे तक पहुँचावे खातिर हम लिस्पिट के पेड़े पे चढ़ गए रहा। लिस्पिट के पेड़े पे चढ़ब कितना मुश्किल है तू नहीं जानती हो, हाँ? एकदम चिक्कन चिक्कन सलगा रहा था, ऊपर चढ़ के तब तोहरे छत पर कूदन रहा हम। अब ओका फेंकत तुहें एक्को सेकंड नाई लाग। बताओ यह, तू बहुत कठोर होइ गए बाटे चमेली। जैसा देखेन है ना, यह मन कहिस कि जाई माहुर खाइ ली कि तब रेलवे के तरे चला जाई। लेकिन वह हमरे बप्पा का शकल याद आइ गए है, तब लौट आएन है, नाई आज काम पैंतीस होइ गए रहा हमार। अब बुढ़ई यस है कि रुओ गाओ ना, एका कुल के है कौनो फायदा नाई है, बिल्कुल कौनो लाभ नाई है। अच्छा, तू इतना गरीब मनई हो कि बड़ी मुश्किल से कौनो मेर जियत खात हो, मेहनत मजूरी कई कई। और हमार हिसाब किताब दूसर है, हमार तोहार कौनो मेल नाई है, पूरा मामला बेमेल है। और हमें भुलाइन जाए तोहार फायदा है। मने गरीब मनई के जीव नाई हुआ, वह मनई नाई हुआ? बताओ हमें, जब तक तोहरे नाक बहत रहा, चड्ढी नाई सोझे थाम पावत रहू तू आपन, तब से हमार तोहार साथ है, साथन पढ़े जात रहन, एक्कै दरी बैठत रहन दुनौ जने। अब तक तू देखे सुने लायक होइ गए तो तोहरे 75 ठो गहकी होइ गए। ई बिल्कुल बर्दाश्त से बाहर है, का बताए जाइत बाय चमेली। अब गरीबे के ऊपर अत्याचार करबो तो भगवानो तुहें माफ नाई करिहैं, का जाने रहू। क्या चाहे बुझाई कि भगवान दैव परमात्मा का तो बीच में लइबे न किया हो तू, जानो? मन के चक्कर में हम अपन जिंदगी नरक नाई कर पाइब, का दुनों कान खोल के ठीक से सुन लियो। जब उनके पास जाब, तब जौन उन्हें हमें सजा दंड दिए के होई, तौन दे लिया है। अबहीं हमें सुख से जिंदगी जिए दियो, तू बिल्कुल बीच में परो भर ना, का बताई देत है। अब ई राह वाह रोकब तो एकदम मैं छोड़ दियो। नहीं, हमरे पीछे कम से कम 20 जने टहरत है। अब बुलेट चरपहिया लइके टहरत है, क्या छोट मनई नाई है। जब हम इशारा कर दिहन तो तोहार हाथ गोड़ फिर से टूट जाई। मतलब दोस्ती प्यार के बीच में रुपया के देवाल आइ गए, तब कहाँ चले भरक है? बताओ यार, तुहैं हम एतना मोहाइत है चमेली, जेकर कौनो सीमा हइये नाई है। तू जवन कहबो तवन तुहैं लाइक दियब, चाहे सारे हमें पहाड़ फोड़ के लावे के पड़े, लेकिन हमरे साथे एतना बड़ा जुलुम न करो चमेली, नाई हम बर्बाद होइ जाब तोरे चक्कर में। बचपन से तुहैं केतना मोहाइत हन, तू नाई जानती हो, कुल जानत हो तू, लेकिन जानबूझ के हमरे साथे एतना भारी जुलुम कर रही हो तुम। खाली रुपयवा ले बात हुए तो 2-3 साल के समय हमें दे दियो, हम कुल कमाए धमाए के बनाए लेब, घर दुआर, रुपया पैसा, बैंक बैलेंस कुल कर लेब, लेकिन 2-3 साल इंतजार कर लियो। अब ऐन वक्त पर आए के हमें तबाह करे न लपटियाए जाओ एकदम। इतनी छोट के सीधी बात तोहरे समझ में काहे नाई आवत बा बुढ़ई? अरे तू बहुत गरीब मनई हो, हमार खर्चा बर्चा आड़ब तोहरे बस के बात कब्बो नाई हो पाई। हम ऐसे ऐसे ब्रांड के कपड़ा और जूता पहिरित है ना कि 4-6 महीना मेहनत करबो दिन रात तो एक ठो नाई खरीद पाइबो तू। एक ठो सेंट के कीमत कई हजार रुपया है और तुमसे काव कह जाई। यही से हम्मे भुलाए जाओ, कौनो अपने मेर के, अपने हिसाब किताब के लड़किनी हेर लियो और वही के साथे शादी ब्याह कई के सुखी रहो। हमरे चक्कर में आपन जिंदगी न खराब करो तू। ई कौनो मेर में नाई होइ पाई चमेली। इधर तुहैं हेरन त तू आए के बिचौपुर में हमें तबाह कई के जाए रही हो। अब के पहाड़ भरोसा करी हम? जब तोहरे लिए कुल रुपयवा रहा तब का पहिले नाई बताए पाए रहा हमें? जैसे पहिले बताए दे होते हम आपन लाइन दूसर कर ले होइत। अब 25-26 साल के उम्र अवस्था होइ गया, अब आए के तू दुनिया के कानून बतावत बाटियो। ठीक है जाओ, लेकिन एक बात का जाने रहो चमेली, तू पछताबो भर बहुत, बहुत ज्यादा पछताबो। हमें बड़ा मनई बने में देर नाई लागी, एका हम कसम खा के जाइत बा आज ही। ये कुल फालतू के बात बोल के हमें बरगलावे के कोशिश बिल्कुल न किहो बुढ़ई, एका जाने रहो ना, ठीक भर न खाई। धन संपदा, रुपया पैसा, जमीन जायदाद, ये सब दैव के दियनी हुअत है। जेका भगवान चाहत है, तही के रहत है, सबके नाई रहत वहत। पेटे के बड़ा मनई होई के नाई पैदा हुअत चमेली, सब यही दुनिया में आवत है, मेहनत मजूरी करत है, अपने बाहुबल पर धन संपदा बनावत है। उ राह हरदम खुला है हमरे पास, जाइत तो है हम तुहैं छोड़ के, लेकिन बहुत जल्दी लौटब। जहिया हम धन कमाए लिहन, कौनो लेवल पर आइ गन, तहिया ई सवाल तुमसे जरूर पूछब। ई सवाल के जवाब तैयार रखियो। अरे तो अबहिने से काहे जीव छोट के है डारत बाटे? जाओ कमाओ धमाओ, जहिया बड़ मनई होइ जाओ, तहिया आयो मिलो, जो रहब तो जवाब देबे करब। हाँ ठीक है, तो यही बात पर कायम रहो तू। अरे बुढ़ई भैया, ई रोवत गावत कहाँ जात हो? कब कुछ तकलीफ होइ गए का हो? बताओ भैया, जैसे हमरे लायक अगर कौनो काम हो तो बिल्कुल निशा खातिर होई के कहो। यही लगा रे तोहरे साथे चली, जवन कुछ कष्ट हुए तवन दूर करी तोहार हो। हाँ हो बुढ़ई भैया, जैसे गाँव में रहत रहो, नल वल ठीक कर दियत रहो, बिजली उजली जोड़ दियत रहो, कहाँ चल दिहो अचानक तू हो? जैसा कोई रुपया पैसा कष्ट हुए तो यही लगा रे कहो। नहीं, नहीं, काका, रुआ कौना, हमें जहाँ जाइत है, तहाँ जाए दियो। अब रही कष्ट के बात, तो गरीबी से बड़ा कौनो कष्ट यह धरती पर हइये नाई है। अब वका दूर कर पाइब तोहरे मान के नाई है, यही सब जहाँ जाइत है, तहाँ जाए दियो हमें। ना, ना, वो बात तो तोहार बिल्कुल सही है, 100 टका खरी है कि यह दुनिया में गरीबी से बढ़कर कौनो कष्ट नाई है। लेकिन गरीबी अमीरी भैया अपने ऊपर निर्भर करत है। आज अब मन में ठान लियो कि तुहें गरीब नाई रहे है, तो अपन ईमानदारी से मेहनत करो, 2-4 साल में अमीर होइ जाबो, ओमहन कौन बड़ी बात है हो। लेकिन अब जैसे गाँव के मनई हुआ, गाँव रहत रहो तो चार मनई कामे आवत रहो, तोहार कमवो उहै मदतिया करे वाला रहा, जई बलावत रहा तही लगे पहुँच जात रहो खट से। अब अचानक गाँव छोड़ के चल देबो तब ठीक नाई लागत ना, यही नाते पूछ लिहन है। काका, केहू निगाह में कौनो कदर नाई है काका। जैसा चाहे जितना नीक मनई तू होइ जाओ, लेकिन रुपया पैसा नाई है तो तू दुई कौड़ी के महंग हो सबके निगाह में। यही से हमें जाए दियो। जात हो तो बहुत ठीक बात है, तू कम से कम अपन स्थिति बदले के बारे में सोचो, ऐसे बढ़िके कौनो बात है या नहीं है। लेकिन ई रोवत गावत काहे जात हो भाई? जैसा घर छोड़त हो तो सुखी मन से जाओ ना, अपन हंसत खेलत प्रेम से निकल जाओ और जाओ मेहनत करो खूब दबाए के ईमानदारी से। ज्यादा ज्यादा 4-6 साल में तुहू कहे लायक होइ जाबो। हाँ भैया, जैसे कौनो तकलीफ हुए तो ओका हमसे बतावत जाओ भाई। काव कह जाई काका, जैसे देश परदेश जाए के बा, हुआँ केउ बैठा थोड़ा है हमार। अब किराया भाड़ा बड़ी मुश्किल से 100 रुपया के व्यवस्था होइ पाए है और केउ देही के नाई तैयार है। वह राहे वाहे खर्चा के जुगाड़ जो होइ जात तो तकलीफ दूर होइ जात हमार। मारे लोभ कइ दिहो बुढ़ई तू, मने इतना छोट भरे बाती खत्ती तुहें रोवे गावे के चाही यार। चलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले कहिया कामे अइहैं? जतना जरूरत हुए तुहें वतना बोलब, यही लगा दे तुहें दे दिया एक बार। हमें यह बात के बड़ी खुशी है कि हमरे गाँव से केउ डंडियान तो सही, रुपया पैसा कमाए खत्ती, बड़ मनई हुए खत्ती। ज्यादा नाई चाही काका, वह 500-600 रुपया जो दे देबो तो हमार गर्ज बड़े आराम से घुसुक जाई। तो रोइब गाइब यही लगा दे बंद कर दो। हले लो 2000 रुपया, एका धइ लियो। अब रास्ता में जायो तो बढ़िया एक ठो कपड़ा ढंग के खरीद लियो अपना खातिर। काहे से जब यह फटे हाल में तू हुआँ जाए के पहुँचबो तो केउ तोहार कदर नाई करी। कपड़ा लत्ता देही पर ढंग के होए के चाही भैया। काका, इतनी बड़ी रकम हम कैसे वापस करब तुहें हो? जा बुड़बक भयो तू, मने हम वापस ले खत्ती तुहें देत बा। तू पहिले धरो जाओ, अपन काम निपटाओ, ओकरे बाद जब लिया जे के नंबर आई तब बाद में बात कीन जाई। हलो लियो का पकड़ो जल्दी। ठीक बा काका, हम कमाए के तुहें वापस कर देबे का। ई वापस वापस करे के टेंशन बहुत ढेर खपड़ाई न पालो, तू खाली जाओ यहाँ से, बस जाओ प्रेम से। हम भगवान से प्रार्थना करब कि तुहें अच्छा काम मिल जाए, अपन कमाए धमाए लागो। जाओ, जाओ।